रुका, आज हम तोहार मोबाइल चेक करब, तू कहाँ कहाँ बतियात हो। ए, ज्यादा नहीं। रुक जाबू पहले। तोहरा मोबाइल चेक करब, हम वीडियो कॉल वाली के देखब। रुक जा। जानू, बाबू, बुग्गू, सोना, कितना जने के नाम तू रखे हो। I love you, sweetheart। आजकल के जवन डॉक्टर बाटे ना, खाली कुकुर यस बैठ के हैं, दुइ ठे दवाई धई लइहें, मरीज के दई देइहें दुइ खुराक, अपना 150-200 के बिल बनाई लइहें। मरीज के चाहे आराम होई, चाहे ना आराम होई, चाहे मरीज निपुर जाई, लेकिन अपना तो पैसा से मतलब बा। बतावा, हम कहिए से दवाई लेत हई, हमका रचो आराम ना होत बाटे। आज जात हई ना दूसरे डॉक्टरी में अपन दवाई कराउब जवन आई। तू हमका ई बतावा, अपने आगे पीछे ऐसे गोल गोल घुमाबू, शादी ब्याह के बात करबू? हम शादी ब्याह कोनो लड़कन से ना करब। लड़के से ना करबू तब का भैंसी गोरू से करबू? का करे भैंसी गोरू से करब? ऊँटे से करबू? देखा, हम ना खाली लड़कन के साथे मजा मारब और छोड़ देबे। हम शादी ब्याह कोनो से ना करब, काहे कि अपने माई बाबू से वादा किहे बाटी कि हम संन्यास लेबै। चला तोका आज ही हम संन्यासी बनाई देई। नदीगाड़ू, तोहरे कहे थोड़ी न जाबई हम। तब फिर? हमार माई बाबू जैसे कही हम वैसे ही करब। मतलब सब लड़के के जिंदगी बर्बाद करके तब जौन है तू संन्यासी बनबू? लड़के के जिंदगी बर्बाद करे काहे तो करवावे में हमार का जाता है? हमार का जाता है? ज्यादा ना, पहले अपन दांत साफ कर नदीगाड़ू। तू अपन मुंह साफ करा, ठीक बा? हे डॉक्टराइन। हाँ, का हुआ है? का हुआ है? अच्छा बतावा तू, जौन तोका अगली बार बतिया करे याद बा कि नाहीं? अरे रानी, तोका देख लेते ना जान हमार में करेजवा हरियर हो जात है। हम जानते हैं हमार दिले तोहरे बिना लागत नहीं, तब तो डॉक्टरी में चला आई थे। का है, का खोदी खोदा करता हूँ? देखा तो ना भाई, इंपॉर्टेंट बात करते, खोदा खादी करब जरूरी है? तू जानता हो ना, हमसे बहुत प्यार करे, तू कहाँ से देखत तोहरे डॉक्टरी में मनई आई है ना, उनका छोड़ तू हमसे बात करत हो। हाँ, काहे कि हमार तोहर प्यार बहुत दिन के है, नहीं करे वजह से। अरे सुनबू हमारो डॉक्टराइन? का हुआ है बोला? अच्छा चला ठीक बा, चिल्ला जिन, हम जात बाटी है। अच्छा हियाँ आवा, अब बताओ का हुआ था है? का हुआ था? दिक्कत समस्या? ई के है? ई के है? एका का करबू तू? अपन दिक्कत समस्या बतावा ना। एक कंप्यूटर हन का? नहीं। तब तहा दुल्हा हन? अरे पगलेट हऊ का, देखत हऊ हम कुंवारी है, शादीशुदा ना है। अच्छा, तब तोहार ऊ है ना? हम कंप्यूटर ना होई। ऊ है ना? हम मोबाइल है। मोबाइल है? हाँ। मतलब हमार बॉयफ्रेंड है। हाँ, वैसे लागत बा तब एकदम बिजी हऊ हम छोड़ के। यहाँ डॉक्टर लोग ना मरीज पे ज्यादा ध्यान देते हैं, तब ओका बाद में, लेकिन तू ओहनही पे ज्यादा चिपटी हऊ। अच्छा बताओ, कहाँ तोरे ध्यान देई, कौने कहती देई? हम बताई ना, बहुत परेशान ही, बहुत दिन से दवाई करावत है ना, लेकिन हमार समस्या दूर नाहीं होत बाटे। अरे तो समस्या बतौबू बा का कि खाली ऐसे बुझौबू गोल गोल? बतावत ही, बताई ना। हम आपन ई पेट निकाले चाहत है, निकरत नाहीं, एकरे खातिर हम बहुत दवाई कराइन आवत ही। का बहिनी, भैंसी के तो तोहार ऑलरेडी पेट है बे, और निकलबू है का? हाँ, एकदम ऐसे निकाले चाहत ही। बतावा कुछ। मतलब पेटवा अपन ज्यादा निकाले चाहत हऊ? हाँ, जाइए गाँव देश वाली दिखे ने, काहे खूब मोटान में फलानी पता। तो बढ़िया से ना हचकाए खूब खाना खा, एक एक थरिया भात खा, 10-10 ठो रोटी खा। हाँ, हाँ, खाई थे इतना इतना भात, 10-10 ठो रोटी तीनों टाइम खाई थे। तब तोहार पेटवा ना निकलत बा? ना निकलत, तब तो परेशान है, लगातार दवाई करावत है, लेकिन रच्चो फर्क ही नहीं पड़त। उ जात कहाँ बा तब खनवा? पता नहीं कहाँ जाता है ई। बतावा डॉक्टराइन, तू दवाई बतावा। सुना, सुना, हमार बात सुना। हाँ, हाँ। तोहार पेट निकाले के एक जुगाड़ बतावत हाँ, बतावा। देखा, हे ही ना तोका टॉनिक देता ही और एक ही तोका दवा लिखत ही, उहे खाबू और एका पीबू ना, तो एक महीना के अंदर अंदर ऐसे जैसे लागे तू प्रेग्नेंट हो, तोर लड़कियां होइया बा। हाँ, ये तो हम चाहत ही है। और सुना, हमरो सुन ला, अगर दवाई से तोका फायदा ना होए ने, तो हमरे पास एक जुगाड़ बा। आपन जौन पेट बा ना, ओकर चिरवाई के ओमन ईंटा पाथर भर लेहू ना, तोहार ऑटोमेटिक पेट निकरि आए। अरे नदीगाड़ू, सही सही बैठा है तो बैठा रहा, तू फालतू जिन बोला, पेट चिरवाए से मनई मर गया थे, हम जानत है। इनके से कुछ आवत जात ना है, फालतू डिग्री लेके बैठी यहाँ। हाँ, बहुत जगह से दवाई कराए, आराम ना होत बा, ना वाला ट्राई कर इनसे बढ़िया हम डॉक्टरी देई थे दवाई वाई। अच्छा बड़का तू डॉक्टर बना, काऊ देबा दवाई रच के बतावा तो? बात करा, हम ना देब। खिरही जस दांत ले खाली से बैठा रहा, भैंसियन की नाहीं। हमार गुलामी करता है, समझा? जल्दी से दवाई दे, प्यार वाली बात होई। अरे, तोहार प्यार उफर पर जाए, नदीगाड़ू, कती बेइज्जती करबा, कती प्यार हो। एक काम करा, लाई दवाई मंगाई लू और टॉनिक और दवाई संझा सबेर खाबू ना, तोहार पेट एकदम गुलगुला की तरह निकल आए। चलो, ठीक बाटे। हाँ, अरे, ठीक बा। अच्छे से कुल बताए, कसरत उसरत करे के देखा, तोका सबेरे जवन है ना, आपन जवन है ना, जवन मूड़ बना के नीचे करे के बा, गोड़ ऊपर, ठीक है, जौन कुल खाना तो पेटे के लिए चला जाए। हाँ, जैसे तोहरे मुड़वा पेटवा कुल खनवा ना हियाँ गुलिया जाए, जब गुलिया तो ऑटोमेटिक तोहर पेट निकलत चला जाए ना। हाँ। अच्छा, ठीक बा, हम जात ही अब। अरे, कहाँ जात हो? पैसवा के दे? देखा, हम जहाँ जाई थे दवाई आने ना, सब जने पैसे पहिले ले लेते, लेकिन दवाई आराम नहीं करते। तोहार दवाई ले जाते, खाबे, अगर हमार पेट बहरे निकल गया तो ओकर डबल पैसा हम दे देबे। अरे, देखत है इनका। अरे, ई डॉक्टर या दवाई ले आयो, मुरई पालकी नाहीं खरीदे आई हो, ठीक बा? हाँ, तो कहाँ भाग जात है? यहीं तो बा हमार घर। अच्छा, अच्छा, सुन ही हम। हाँ, हाँ। लियो तो चेक कर देखी, दिल धड़कत है कि बंद है। इहो बात बा, दिल एकदम से चेक करा, दिल हमार सही बा। पगलेट हऊ का? का भा? अगर दिल बंद रहे, मनई मर जइहें। हाँ, वही तो मऊ कहते, दिल हमार सही चेक करे, खुद हमार पेट चेक करा खाली। कभो कभो ऐसे होत है ना, जब दिल धड़का बंद हो जात है ना, पेट निकलत ना है, वो अंदर चला जात है। और इनका यहाँ बताई एक चीज, इनका बताया जौन खा के रही ना, बाथरूम ना जा कर, कुल बटोरे रखें तो जल्दी पेट निकले, बाथरूम यहीं पेट खाली हो जाए। कहत है ना हाँ। कि जौन खात खाना हो ना, हाँ। बाथरूम महीना में एक दिन जावा कर, तबे तोहार पेट निकले। ई बतावा डॉक्टर, तू हऊ के अहेन है? हमहू वही है, वो है ने, मतलब हमरा संगे बैठे रहथिन, देखत देखत कुल सीख ले हैं। का चाहत हऊ, गैस के मरीज होके मर जाई? मरा जिन, जिंदा रहा। जब देखा, जब तोरे पेटवा में गैसवा बने, तबे पेटवा फूले। अरे बाप रे, जैसे सीएनजी कूदत है इनकर पेटवा, लड़की और क्या है क्या? ऐसन कौनो बात ना है। चलो ठीक है, बहाना जिन करा, पैसा दा, बोहनी खराब जिन करा, सुबह सुबह दूसर मरीज देखी हम। तो देखो, पैसा हम ना 2 दिन बाद लेके आई थे, ठीक बा? ऐसे उधारी चले? यही बगलिया बा हमार घर, लखत का है चन्हिया रे? हम थोड़ी है मालिक है, मालिक है ना जाना ही अपन। अरे दोनों जने हाथ गया ना। हम कुछ ना होई। 2 दिन बाद लेके आओ, पैसा दे दे भाई। सुना, हाँ। सूद ब्याज के साथे पैसा लिया के दे दू, हाँ। नहीं तोरे घरे ना चार जने के साथे पहुँच जाबे। ठीक बा, ठीक बाटे। हाँ, नाम बताओ अपन, नोट कैली। हमार नाम लिख ले, चमकना देवी। चमकना देवी? हाँ। हाँ, चमकना देवी। हाँ, ठीक बा ना? तो मनसेधू के नाम? उनका नाम है, उ काऊ को पगलेटाऊ। पगलेटाऊ? हाँ। गजब गजब के नाम बा, तोहर नाम भैंसिया रहे के चाहिए। अरे अब जाता ही मैडम, का फालतू बोलत हूँ। चला ठीक बा, जा। देखे, बोहनी सोहनी एको रुपया के भवा नाही, फालतू मुँह पीट के रह गए। ओका कुल छोड़ा, अगर जे मरीज आवा करे ने, दवाई फवाई सब उसे अपन लइके जाए दे कर, तू हमसे बात करे में बिजी रहा करे। अरे तो जब कुल दवाइया लइके चली जाई तो ई कुल प्रोडक्टवा के पैसा मिलत है, समझे? जब तू चली जाबू, संन्यास ले लेबू ने, तब तोहरे ई आला ओला हम ले लेब, डॉक्टर हम बन के बैठब, हम कमाब तब पैसे। तू तो कहा था हम हो जाब तोरे साथे ना जाब। संन्यासी बनब। अब ना जाब। काहे? अघाई गया? तई सारे मारे परेशान कइ धई दीने, खाए लेबे, खाए के लड़किन के आगे पीछे घूमबे। चल सारे, तोका आज डॉक्टरी में ऐसन करवाए देब ने, कबहू लड़की की तरफ देखबे न। चल। रानी, कुल छोड़ा, तू ई बतावा, हमसे साफ साफ बतावा, तू हमसे प्यार कितना करत हू? नदी गाड़ू, हम तोसे प्यार ना करी, खाली टाइम पास करी थी। तोसे का हम प्यार करत ही, हम टाइम पास करत ही। हाँ तो ठीक बा, जब हम नर्स रहे ना, हाँ। तब तोका बताई, कम से कम पचासों डॉक्टर से पटी रहे, कहूँ ओकरे लगे जाई, कहूँ ओकरे लगे जाई। डॉक्टर के बातें छोड़ो, जितना मरीज रहे ना, ठीक करे के चक्कर में उन्हन के पटाई लेत रहे। पटाए के बाद में अपन ऐठी गोइठी मजा मारी, ओकरे बाद में लिया राजा अपन जिंदगी ऐश करा, समझे? मतलब तोहार हमरे सेटिंग होए से पहले 20 सेटिंग रही ने? अरे पता नहीं कितनी सेटिंग रही, अनगिनती, हमरे पास गिनती नहीं ने। अच्छा, हमरो सुन ला। हाँ। जानत हो ना, 20 तारीख की बराते करे मछली शहर। हाँ। और जानत हो ना, 50 लड़की के नंबर दे के आया, और मुन से ना 20 लड़की फोन के हैं, उन्हन समूह बतियाइत रात रात। अरे तो बतिया ना, हमें कौन फर्क पड़त है? कौनो तुम्हार सही वाला प्यार थोड़ी है, टाइम पास है, चाहे जहाँ की गुजार ला। तू अपने 30 मार खा समझत हो ना, तोसे हम कम ना यही। हाँ, वो तो हम जानत ही तो। और सुन ला, अबे 28 तारीख फिर बराते जाब जानत हूँ। हाँ। यहीं मलहीपुर से जाए वहर बटाऊ बिरकोरी बराते। हाँ। वहूँ जानत हो ना, 50 नंबर लेके ले जाब ना, कुल लड़किन पकड़ाई देब, दो चार लड़की फोन करबे करे। अरे तो लड़कियाँ कुकुर होबे करते, उनकर मुँह ही मारे के आदत या, जहाँ देखो लकर लकर कुकुरियन की ना लड़किन के मुँह मारे लागत ही। मरी जाए, देख ला। हाँ, समस्या बतावा। समस्या ऐसे हम परेशान हो गया है, खाए पी ले, ओकरे बाद लड़की के आगे पीछे घूमे। लड़की के आगे पीछे घूमे? हाँ, और पता न कई जगह मार खाए भी। हाँ। हाँ। एकर जुगाड़ कुछ बतौते तू। हम कौन जुगाड़ बताई, डॉक्टराइन तू हऊ, बड़की डिग्री ले हऊ, तू बतावा। एक काम करा ना। हाँ। एकरे बिजली के साट छुआवा। तो तू छुआवा ना, डॉक्टराइन हऊ। जब बिजली के साट एका देबा ना, हाँ। तो अपने आप ऑटोमेटिक सब कुछ भूल जाए, लभर, प्यार, मोहब्बत, जौन भी होता ना, ए टू जेड कुल भूल जाई। देखा, अब चाहे जौन करा, चाहे बिजली के साट छुआवा, चाहे जौन करा, जौने ई लड़की के आगे पीछे ना घूमे, ठीक बा? देखा, हाँ। अगर एका बिजली के साट छुअबू, हाँ। अगर ज्यादा तेज बिजली रहे, एकरे करंट लागे, हाँ। पता लागे मर गई तब? अरे तो जेल चली जाबू, तोहार डॉक्टर के लाइसेंस निरस्त हो जाए, ठीक बा? एका एक जुगाड़ बहुत अच्छा बा। हाँ, बताओ, कहो। एका जान तो ले चला, अड़वा ना बद्धी कह दे। बद्धी कह दिए का? हाँ, लड़की को लखबे नहीं करे कबहूँ। चला, ले चला। हे, चल रे। कहो डॉक्टर जी, हम खसी बरधाई क्या? सरऊ खसी बरधा ना हो तू, डॉक्टराइन जौन कहा है, वो हम जौन कही, ओका सुनो है। माने के पड़े ऊपर। खसी बरधा, हाँ ससुर। करा इनका बद्धिन कह दिया। ले चली? लेके आए हम चक्कू ये? हाँ, लेके आवा। रुक, हम चक्कू लेके आवत है। जल्दी लेके आवा। तोहार चर्बी बेटा ना सब झाड़ देब हम। नान के यहाँ लड़की बाजी करबा तू? हाँ? अरे लड़की के चक्कर बहुत मार खात ही। तोहरे घरन चक्कू ये मिलबे ना की। अरे तो बिजली के साटे छुआ एकरे पिछुआड़ा में लेके आवा। बिजली के साट छुआबू? हाँ, छुआ। अल्लाह। चल, खड़ा रहो। तू पकड़ा, हम जोड़ के लेके आवत है। हाँ, जोड़ा। पता न लाइट बा कि नाहीं लाइट बा। अरे जा देखा, लाइट होए, लाइट ना होए, मोटर में जहाँ। लाइट अगर ना होए ना, अबे पावर हाउस फोन करब। हाँ। करब लाइट। के है? हाँ। एनकर तू काव लागत है? एनकर? हाँ। एनकर हम कुछ नहीं लागित। तब कहा, ई तोहार घर थोड़ी ना है, एनकर आए थे यहीं लगाई ही ने, तू कहाँ जाबा हम छुआवत है, जा। अरे जा, तू तो सारा हमार घर घूमे टहरे बाटे, जानत ना यहाँ। हाँ। हाँ, जा जल्दी। बच्चे एकदम तू मेन में जिन छुआई दिया भैया, ना है हमार भाई एक कट गया, मर बुआ गया है। अरे, अरे, पूरा तरह खींच ले जा, मत छुआओ कैसे हम? ए, देखा दूरे के रहो, छुआ दे। छुआई? हाँ। चल, पीछे पैंट, पैंट निकाल, पैंट। पैंट निकाल। पैंट निकाल रे। चड्डी पहने है? नहीं। सरवा कमाओ, चड्डी नहीं पहने रहा। छुआ, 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 छुआ। लाइट नहीं है। हाँ, तोरे घर में ना लाइट बा, ना चाकू बा, तो कैसे ऑपरेशन करबू? बड़की डॉक्टराइन बनी है वो। बेलऊ कहाँ लगाई गई रहे तरवा तू? कहाँ लगाई? तोका कहे रहे ना, हमरे मेन घर में बड़के वोल्टेज में लगावे का है। ई यार, 1000 में लगाई देई। तब का? ले जाई खम्भो में लगाई देई। खम्भो में लगाई दियो तो और बढ़िया रहत, एकर कुल चर्बी उतर जात है। वहीं बड़के बोर्ड में लगाई जा, देख ले, ठीक बा? हो सका लाइट कट गया अगर होए। खम्भो में लगाई देबू ने, तो इनकर राम नाम सत्य हो जाए। वही चाहते ही यहाँ यो का ए, हो? डॉक्टराइन, जौन करे को जल्दी करा, ठीक बा? करत ही, करत ही। हाँ। हे जौन टॉनिक बना, हाँ। संझा सबेरे 10 ढक्कन इनका पियाया। हाँ। हाँ, ऐसी दुनो ना टाइम 10-10 ठे? हाँ, हाँ। ठीक बा। ए पर लिखा बा डाबर बैद्यनाथ दशमूला अरिष्ट और लिखा बा केवल महिलाओं के लिए। हाँ। तो कैसे का लड़कियों दे तो बेचारे के? अरे, ई महिला पुरुष दुनो चलते तो है का पता डॉक्टर तू आ कि हम ही? दे दे भाई, अब हम का करी, जौन का पिया, हाँ। पियावा अपन। तो ना भैया। ई महिला पुरुष का हुआ है? अरे, ऊ कुल छोड़े, पगलेट है, ना समझते हैं। अच्छा। ना, एका दुनो टाइम संझा सबेरे 10 ढक्कन। हाँ। और एकरे साथे है ई गोली। हाँ। एक एक ही देहा। हाँ। एक हफ्ता के अंदर अंदर है ना, लड़की बाजी कुल भूल जइहीं। ए, लुल हो जइहीं? हाँ, एकदम। ठीक बा। इनका ना सिर्फ अपन परिवार याद रहे, अपन मेहरारू, अपन परानी, अपन बच्चा। अब भाई बियाह सरऊ, बा। सरऊ मुस्कियाता, डॉक्टराइन के लाइन मारता है। बियाह नहीं भवा इनकर? हाँ, अबे ना बियाह भवा। तो ये सोट है, एकदम डॉक्टराइन, चला जाता, हाँ। ई सरवा तुहूँ को ना छोड़त बा। का हमें लाइन मारता है तू? नहीं। हमारी लाइन मारे के बच्चा बारे में सोचा जी। लिया जा भाई, इनका लिया जा तू। कहाँ लिया जा? हाँ। पैसा? के पैसे भाई? हाँ? के पैसे? 800 रुपया। 800? हाँ। हाँ ना, जौन बा, या, बा। ई 800 रुपया आटे? अरे भाई, सजवा काऊ बाऊ ले लू, अपन जौन बाकी बा। ससुर जना गाजर मुरई ले या, 20 रुपये देता है। अरे, 780 रुपये रह गया यार, सजवा काऊ ले लीजिए। चाट खाए आया, चाउमीन खाए आया, 20 रुपये दे जाबा। अरे, हम सोचे सस्ती दवाई होए। हे भैया, हाँ। दवाई इधर करा। हाँ। अरे भाई, डॉक्टर ले लू। जा रे, गाँव के हमरे। तो रखा। ये भैया। चला ठीक है, जा। चल, चल सारे। एक मरीज और। एक अलावा हम सिगरेट ले लेब। अरे मर्दे, कितना छोड़ा पैसा, बहुत मेहनत से कमाता ही। हे डॉक्टराइन, हाँ। अरे हमार दिक्कत बहुत बड़ी बाटे। देखा, समस्या का बा? यार सुन पहले हमार, ए लड़की के चाहे जौन दिक्कत होए, समस्या होए, एका हमइन दवाई देब, एका हमइन सुई लगाउब, ऑपरेशन एकर हमइन करब, आज सीखब हम। हाँ? हाँ। अरे भैया, हमका ऑपरेशन नाहीं करावे, हमका दवाई लेवे के बा। हाँ, तो जौन तोरे पहले बुखार चेक करन के। हाँ, हाँ, हमरे अंदर से बुखार बाटे ना, बाहर से नाहीं ना। अरे, अरे, ई का हुआ है? तोरे घरे के अंदर बुखार बा? अरे नदी गाड़ू, मतलब हमरे शरीर के अंदर बुखार बाटे, बहरे नाहीं ना। सुई लगावे पर सुई हम लगाई देई। सुई? हाँ। अरे! रुको, आज जानता हूँ सीख ले। सुई तो जिन लगावा। हाँ। अब हाँ बवाल कइ देवा सुई लगाई के। तोहे कितना बार समझाए है, जौन मरा मुर्दा रहत ही उनकरे अंदर चेक करा करा कि सुई कैसे लगावे का है, दवाई कैसे देवे का है, देखा, ऑपरेशन कहाँ फारे का है। ओन्ने सियान रहन, उन्हन के अगर सुई लगाई, उन्हन जान जेतन हम सिखत ही। ई बच्ची आई समझ नहीं पाए, एकरे उल्टा सीधे सुई लगाई देबे ना, ई जान थोड़ी पाए। अरे तो नुकसान हमार होए ना। चला भाई, करा अपन और का। तब बतावा का कहू? अंदर से इतना तेज बुखार बाटे ना, का बोल जाते, जब दवाई खाई थी, जब तक दवाई का असर रहते, तब तक आराम रहते, बाकी फिर वैसे हो जात है। तोहरे अंदर से बुखार बा? हाँ। एक काम करा। जानता हूँ इनका का करे के पड़े? हाँ। इनकर जौन पूरा खून में शरीर के ना, ओकर निकाले के पड़े, निकाल के ओकर बाल्टी में रखे के पड़े, इनके ना पानी चढ़ावे के पड़े। अच्छा। हाँ। तो एक काम करा, एक भगोला पानी खौलौते लेके आवा। हाँ, लेके आवा। ई का हुआ है? 1 मिनट थमी रहा, जौन तोहार बुखार बाटे अंदर के ना, उ कुल निकल जा, जिंदगी में कबो बुखार तोरे होए ना। तू हमका मारे के लखे हो? मारे के नाही, तोरे निकुरवा के अंदर से जब गरम पानी जाए ना, तो कुल निकाल के बुखरवा बाहर चला आए। तोरे घर में भगोलवो तो ना आए बे। अरे, तोहार कुछ ना मिले, समझा? चला बैठा। अच्छा, हमका दवाई दे, हम जाए घरे। हाँ, रुका, तो हम दवाई अच्छा वाला लिख देता ही। लिख देबू, दे देबू? अरे, कुछ हियाँ से देबे, कुछ लिखा, बाहर से मंगावे पड़े दवाई। अच्छा, दा जल्दी। हाँ, समझ तू है ये नहीं, जे मरीज आए सबके जल्दी जल्दी, जल्दी जल्दी लगी बाटे। का देत हऊ, चॉकलेट वॉकलेट? चॉकलेट ना देत ही। हे देखा, हे टॉनिक ले जानता हूँ, एक टॉनिक ले ले। हाँ। सुबह शाम एक ढक्कन एक सूंघू। मतलब सूंघब? हाँ, पिए खाए के ना है। हाँ। हाँ। अच्छा, एका सूंघ के लउबे तो का दे दे? नहीं, सूंघ के रखे रहू। और एका बहाउबे? बताइए डॉक्टराइन। एका बताओ डॉक्टराइन। एका ना, हाँ। एका खौलत पानी में, हाँ, डाल के, हाँ, चम्मच से घोर के, हाँ, ओकरे बाद चढ़ाई ले आई कहाँ। चढ़ाई ले। मतलब पी ले आई कहाँ। अच्छा। हाँ, ला। और अगर देसी दारू हो तोरे घरे ना, हाँ, तो थोड़ा दो दो घूंट घोल लिया करो, जल्दी आराम होए। दे देना एक बोतल। ए ना भैया को अपने बाबू से मंगा लू, तार हाँ, तोहार होई गे काम ना। हाँ। अब चला पैसा निकाल दे जल्दी से। अरे, ई कवन बात भई, पैसा निकाल दा? तो का दवाइयाँ फ्री में ले आई हो? अरे डॉक्टराइन, फ्री में ना लेते ही। देखा, हम बहुत डॉक्टरी गए हैं, कतौ आराम ना भवा, इतना दवाई ले, कतौ ना आराम भवा। अगर तोहरे दवाई से आराम हो जाए ना, तो ओकर डबल पैसे दे देबे। ऐसे चले उधारी? तोहार दुकान है, तू डॉक्टराइन कोर्स तू गए, तू जाना, हम किसी का मतलब? जाए? नहीं जा जिन। हाँ। एक काम करा, एक दवाई हियाँ रख दा, जब तोरे पास पैसा होए तो आउ दवाई लेके जाऊ। अरे ई का है डॉक्टराइन? चला ठीक है, कई दिन में देबू? ज्यादा ना, एक आध दुई साल लगिन जाए। एक दुई साल में पैसा देबू तू? रहे तोरे बस। अच्छा, ना, दे देबै। चला ठीक है, जल्दी लिया के दे दू। हमार बुखार आराम हो जाए ना। और सुन ले यार, सुन, अगर इनकर पैसा न देबू ना, तो जे उधार करत ओकर वसूली करे हम जाइत है। हाँ। अगर पैसा न देबू ना, जौन तोहर बार बेगर छोल के ना पूरे गांव टहराऊ। तबे तोहर बियाह ना होत रड़गो। हाँ, जाब। हाँ, जात ही। जा। अगर आराम न होए, जान लू, एको रुपया न देबै। आराम न होए ना तोका, तो रुपया देबू, साथे साथे ना तोहार झोंटी पकड़ के पूरे गाँव ना बरधा के ऊपर बैठा के नचाऊ। तू बरधा के ऊपर नचौबू, ई कौन उल्टा सीधा जबान है? हाँ, तो भैया, ई जौन दवैया लेहे बाटू ना, एकर पैसा लागत, पैसा का फ्री में ना लियाइत हम। हाँ, तू है मऊ कहते, अगर आराम हो जाए तो ओकर डबल पैसा देबे, अगर ना आराम होए तो एको रुपया न देबे। तोरे जैसन अगर हमरे पास 10 ग्राहक आ जाए ना, भिखारी बन जा, भिखारी में रोड पे जाए के पड़े। हाँ, तो वैसे रोड के आरी बटबो करू। अरे जा भैया, बकवास न करे, जा दवाई ववाई खा जा। जा, जा, जा। तोरे ये जौन जौन मरीज आए थे, दिमाग पका लेते हैं। हम काउ करी, गलती तोहारे आटई। हमार कौन गलती है? काहे ना तोहार गलती है? तुहिन ना कुल मरीजन का उल्टा सीधा पाठ पढ़ावत है। हम का उल्टा सीधा पढ़ाई थे भाई? तोरे चक्कर में देखा कितना नुकसान होइ गया। खाली सुबह से बैठी 20 रुपया कमाने। रुको, आज हम तोहार मोबाइल चेक कर, तू कहाँ कहाँ बतियात हो। ए, ज्यादा नहीं। रुक जाबू पहले। तोरा मोबाइल चेक करब हम, वीडियो कॉल वाली के देखब। रुक जा। जानू, बाबू, बुग्गू, सोना, कितना जने के नाम तू रखे हो। I love you, sweetheart. My baby, my love. ई कुल ना पढ़ पावत, हाँ? लगत कमजोर बा। हे जौन लिखे हो, डॉक्टर सुल्तानपुर हॉस्पिटल, वहाँ से तोहार सेटिंग है क्या? हाँ, हमार बहुत जना सेटिंग आ। एक काम करा, मोबाइल हमार हमरे हाथे में आएगी, जा तू अपने घरे, हम दुकान बंद करते जाते, हम घरे खाए पिए। दुकान है, डॉक्टरी है। हाँ, वही डॉक्टरी अपन बंद करब हम। एक बंद करबू? हाँ, और का करब? सबेरे चली सबके उधारी दवाई दे, 1 रुपया कमाई धमाई भई ना, हमार जीव एकदम जरत है। चला ठीक, जात है। हाँ, निकल अपने घरे, हम हो जाते खाए पी के सोवाई। एकरे वजह से हमार बहुत नुकसान हो चुका, अब नुकसान हम ना झेलब, जाते ये दुकान सुकान कुल डॉक्टरी फाक्टरी बंद कर दिए।